ओम नमो नमो नारायण, ओम नमो नमो, हमें नाती पोता जो भी होए के नजर न लगे, ओम नमो नमो नारायण, ओम नमो नमो नारायण। का पतोहिया, नजर उतार दीना अपने, जौन है कि हुए वाले नाती पोती की, जौन है कि सब ठीक होइ जाई। आज तबीयत गड़बड़ लागत है। हाँ सासू अम्मा, आज थोड़ा जैसे पेट सुबेरन से थोड़ा थोड़ा पिरात है। अरे तो पिराई ना, अब डिलीवरी का डेट नंगचियानी है, तो पिरउबै करी। अच्छा तो हियाँ बैठो, हम थोड़ा जौन है कि फल ले आई जाए, तो खाई ले अपन, जौन है केला वेला ले आई जाए, भीतरे धरे हैं। काम करे के तो कौनो जरूरत नहीं, सब रोटी दाना हमहिन बनाए लेबै। अरे सासू अम्मा, उ तो तुम 2 महीना से काम धंधा करतू है, अब का करी, हमसे कुछ सपरता ही नहीं ना। अरे तो पतोहिया करब ना, आखिर हमारा नाती आए रहा, नातिनी आई रही, करबै ना धंधा दौड़ दौड़ी। ई हालत में तोहिका धंधा करे दिया अब। टेंशन ना ले, सब निपटी जाई अच्छे से, बस अच्छा अच्छा सोच, सब निपटी जाई, घबरा ना। अरे सासू अम्मा, पहिल डिलीवरी आए, बहुत घबराहट ही छूटत हमरे, बहुत डर लागत हमरे। अरे पतोहिया, पहिल डिलीवरी में यहाँ इतना हुआ था, सबका हुआ था, काहे का डेराए का ना चाही। का भवा काकी? अरे कुछ नहीं सुंदरा बच्ची, हमरी पतोहिया का डेट नंगचियानी है त लागत है आजे काली, आजे काली लाग है। अरे त हमार पंचन के हियाँ छह छह सात सात लड़िका भई, एक्कै मइहाँ घबराती। अरे सुंदरा बच्ची, अब पहिल पहिल डिलीवरी होई, और डर तो लगता ही है। अरे काकी जाओ, काहे का डर लागे? हाँ, नहीं तो डिलीवरी में कौन डर, जाके हॉस्पिटल में यहाँ एडमिट होइ जाओ बस। हे बहिनी, तुम तो और आई घबरावे मारी। हॉस्पिटल के नाम से हमरे डर लागे लागत है। ए काकी, तुम्हार पतोहिया बड़ी नाजुक लागत है। अच्छा काकी, मिर्चा होती दू ठैया दई देतू, तीन ठैया। ती जौन चटनी बांटे का है, त मिर्चा नहीं रहे, त हम कहन लाओ काकी घर से ले आई जाए। बैठा बहिनी, अच्छा मिर्चा लेके आई था। बस जल्दी से मैं पतोहिया का निपटी जाए। का बहिनी, एतना कौन टेंशन लिए का जरूरत? हमरे यहाँ पंचन छह छह सात सात ठे लड़िका भए, तब हम पंचन नहीं डेराने ना। अरे बहिनी, भए होइहैं तुम्हरे, तुम ना डेरानी होई, हमरे बड़ी डर लागत है। काकी सेवा वेवा करती कि नहीं बहिनी? हे बहिनी, सासू अम्मा हमारी बहुत अच्छी मिली है। हाँ, जब से हम प्रेग्नेंट भएन समझो वही सेवा पानी करती हैं, खाना दाना रोटी दाना बनावे नहीं देती हमका। बहुत अच्छी हमारी सासू मम्मी है। बताओ भला, तुम्हरे तो सब सुख, सासू अम्मा तुम्हारी इतना ध्यान देती, हमारी पंचन की तो सासू अम्मा ये बिद के हालत मइहाँ खेत कटवावे, निरवावे, गोड़वावे, सब काम करवावे। ना, ये तनक तो कहबे कि हमारी सासू अम्मा बहुत अच्छी हैं। अरे मोरी मैया, कुछ ज्यादा पिराए लाग पेट लागत, हमका लागत आजे हमका अस्पताल जाए के पड़ी। सासू अम्मा, कहाँ? लागत हमारी पतोहिया के दर्द शुरू होइ गए। सुंदरा बच्ची, तुमहिन बताओ, डेट तो अब 4-5 दिन बाद ही कह दी है। हे सासू अम्मा, अब हमरे रहाइस नहीं हुआ था। 2 दिन से हमार पीरा दर्द उठी, अब हमसे रहाइस नहीं हुआ था, हमका लई चला अस्पताल है। काकी, अब कुछ करे जरूरत नहीं ना, पतोहिया का लई जाओ। 4-5 दिन पहिले आजकल डेट दई दिया था, लेकिन पहिले लड़िका होइन जात है, इका अस्पताल लई जाओ जल्दी से। अरे राम रे राम, अरे राम रे राम, अब नहीं रहाइस हुआ था सासू अम्मा, जल्दी से एम्बुलेंस बुलाए के लेके चलो। बच्ची सुंदरा बच्ची, एम्बुलेंस वाले का फोन नंबर हुआ दिया तो जना। टेंशन ना लियो काकी, देख हम फोन करे दई थे, अपन मिर्चा उर्चा रखो, वैसी बाद में लई जाबे। चलो इनका लइके चली अस्पताल है। पतोहिया तो टेंशन ना ले, देख एम्बुलेंस का फोन करा जात। का बच्ची सुंदरा बच्ची, टेम पे आई गयो। अरे राम रे राम, सासू अम्मा जल्दी बुलाओ, जल्दी बुलाओ सासू अम्मा, अब हमसे रहाइस नहीं हुआ। हेलो, हेलो, अरे भैया, एम्बुलेंस वाले भैया बोल रहे हो? हाँ मैडम, एम्बुलेंस वाले भैया बोल रहे हैं ना। अरे भैया, हमारे गाँव में चले आओ, एक इमरजेंसी डिलीवरी केस है। गाँव का नाम बताई दियो बहन जी। अरे भैया, गाँव का नाम अनजानपुर है, जल्दी लेके आओ। अनजान गाँव में है, कहू से पूछ लियो, बनवारी का घर पूछ लियो, फटाफट एम्बुलेंस लेके आ भैया। अच्छा ठीक है मैडम, अबहिन 5 मिनट में हमार एम्बुलेंस पहुँच जाई। अरे राम रे राम, राम रे राम। आहा, जल्दी सासू अम्मा, जल्दी से लई चलो। बस, बस काकी, बस 5 मिनट लागी, बस आई जाई भाई। बहिनी, थोड़ा धीरज रखो तुमहू। ज्यादा पिरात है पतोहिया, थोड़ा थोड़ा तो सहइ के परबई करी। लड़िका बच्चन में यहाँ तो होत ही है, सबसे खराब पीरा यहाँ होत है। हाँ, लेकिन काकी, सबसे खराब पीरा तो यहाँ होत है, लेकिन हुए के बाद लड़िका सबसे ज्यादा खुशी होत है। जिंदगी में जत्ती खुशी अउ कायम नहीं मिलत, जत्ती खुशी लड़िका पैदा हुए खुशी मिलत है। अरे राम रे राम। बस, बस पतोहिया, बस अउते होई एम्बुलेंस। हाँ भाई, कौन सा बनवारी का घर यही है? एकदम सही एड्रेस पे आयो भैया। ई डिलीवरी केस भैया, ई बैठी बच्ची, लेके चलो जल्दी से। चलो, हमारे एम्बुलेंस दुआरे खड़ी, फटाफट इनका बैठाओ। अरे राम, अरे राम। अरे बच्ची, एम्बुलेंसवा के ऊपर काहे बैठाइनी? भीतरे बैठाई देती। अरे भीतरे का हैजा काटा, एकौ जौन है कि ऐसा डिलीवरी डिलीवरी केस होई के एम्बुलेंसवा के अंदर बैठा है। का जानी हैजा काटा, खाली एम्बुलेंस लाइन के नहीं आवा। अच्छा, अच्छा, ई बात है। तो मजबूरी में यहाँ ऊपर बैठे का परा। हे बहिनी, ऐसे तो बड़ा खतरा है वो, कहूँ गिर विर जाए तो। हे पतोहिया, घबरास ना, हम तोहिका पकड़िया है ना, बस कौनी तना अस्पताले पहुँची जाई। अब बेटौना चला गा काम पर का, आ केहू टोला मोहल्ला में हइयो नहीं मनइन में कि केहू भला अपने गाड़ी वाड़ी से लई चलाई, का करे फिरी? अब मजबूरी में जाए के पर रहा हवे, सब तो अपने अपने कामे धंधा पइहाँ है सब मनई टोला मोहल्ला के। सासू अम्मा, बस जल्दी से हटाई दिए एम्बुलेंस वाला। सुंदरा बहिनी, ए बहिनी, ऐसी से पकड़ लिया वहाँ पतोहिया का खड़ी होई के। अच्छा काकी, फिर चलो चली, हमहू चली, फिर का करी? बहिनी, चलते तो बड़ा उपकार होई जाता तुम्हार, ई एहसान जिंदगी भर ना भूलबे। हैजा गाड़ा, खाली एम्बुलेंस वही नहीं लावा, कहत को माँ अंदर बड़ी भीड़ है, ऊपर बैठाओ। यही का नाच काटे कहीं रपट कर दिया। हाँ, रपट कर दियो, एका पुलिस में यहाँ एका थाने में बंद करवाई दियो। ये भी तो काम करे जात ही भला, हैं? एम्बुलेंस में खाली लावा जात कि दुई दी केस में ठूसे जात ही। अरे राम रे राम, जल्दी कह दिया लइके चले। बहिनी सुंदरा, बैठी लिया जल्दी उ लड़के। पड़ाइन काकी, हमरे लड़कवन का ध्यान दिया, हम चली जाई साथे। जा बहिनी जा, जा, ये भी काम जाए का चाही, टोला मोहल्ला वालन के साथ निभावे का चाही। टेंशन ना लिया बहिनी, टेंशन ना लिया, हम ऐसे पकड़े हैं, चलो। अरे चला, यहाँ हैजा गाड़ा एम्बुलेंस वाले भैया, कि यही ठाई ठाड़ी रखियो एम्बुलेंस। कह दे बहिनी जल्दी लई चला हमें पतोहिया का। अरे सासू अम्मा, सासू अम्मा रे। धीरज रखा, धीरज रखा बनवारी के दुल्हन, धीरज रखा, बस पहुँचाइने वाले हैं ना। चला हमहू देखी सुंदरा के लड़िकवन कहिया का कर रहे हैं का नहीं। अब ये हमहू कहिया तक ना तक आए गए। अरे बजाए रहा भाई, बजाए रहा। अरे बनवारी का दुल्हन के इतनी सुंदर मुंदर बिटिवा भई है। अब का हमार नातिनिया की बात है, बजाए रहा भाई, नाचे रहा सुंदरा बहिनी। तगड़ निया गचार दिया बे, खूब नाची हाल तो। नाचत त बढ़िया है। अरे नाचे के साथ साथ नाच गौनई गाए रहा भाई। रुपया मांगई ननदी लाल की बधाई, रुपया मांगई ननदी लाल की बधाई, पहिला रुपया मोरे ससुर की कमाई, पहिला रुपया मोरे ससुर की कमाई। हाँ, अठन्नी ले लो ननदी लाल की बधाई, अठन्नी ले लो ननदी लाल की बधाई। का पतोहिया, बिटिया रोवे लागी का? हाँ सासू अम्मा, लागत भुखाए गए। जा, अच्छा, लइ जा भीतरे, दूध उध पियाई दे, जा, जा। अरे सासू अम्मा, कैसे जाई छाड़ के? हियाँ सब कहू नाच गाए रहा, हम लइके बिटिया का चली जाई। अरे पतोहिया जा, हियाँ नाच गाना चले करी, जा तो भीतरे जा, सोवाई दे जा, बहुत देर होइ गई नाच गाना में। यहाँ बिटिया सुवासी होई, माँ नातिनी, जा सुवासी होई का दूध उध पिया के सोवाई दे जा, जा। ना ला मैं नातिन, ना ला, ले, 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 मैं नातिन, ना रा, ना रा, ना रा। चलो ठीक है सासू अम्मा, भीतरे जाई तो फिर लड्डू उड्डू बाँटी दी हम। अरे तो जा पतोहिया, ई सब हमारी धंधा ही, जा। कहाँ जातू भौजी? अब त गौनई नहीं भई, तुमहू तो गाओ। अरे जाए दे बिटिया, बिटिया हमार नातिन भुखाई गए, दूध उध पिया के सोवावे जाए, जा। बाद में फिर कहिया सुनाई दे आवे गौनई। 6 महीने बाद। अले ले ले ले, हमार नातिन 6 महीने के होई गए तनी बाड़ी। पतोहिया, पतोहिया रे। सासू अम्मा बस ये उतर रहन, यहाँ दूध बनावे गाना भीतरिया। हमका एक निप्पल में बनाए लाई तो फिर पी लिया बिटिया हमारी। अरे पतोहिया, अब धीरे धीरे 6 महीना के बिटिया होई गई, निप्पल के आदत छोड़ाई दे, नहीं फिर निप्पल में पिया करी, गिलास में ना पी कबो फिर। समझे कि नहीं? 6 महीना के होई गई, धीरे धीरे एका दरिया है, खिचड़ी है, धीरे धीरे अपन चटावा खवावे लागो। पतोहिया रे, बैठो, एक जरूरी बात करे का है। हाँ सासू अम्मा, कौन जरूरी बात करे का है? अले हमार बिटिया बैठ खेली रही। हे बेटवा, बैठा तुमहू, एक जरूरी बात करे का है। का अम्मा, कौन जरूरी बात करे का है? हे बेटवा, अतने दिन होई गई, 6 महीना होई गई, पतोहिया कहिया लइके जाओ नैहरे के पाँव फेरवाए लाओ, बिटिया का नैहरे पाँव फेरवावे के चाहिए नातिनी कहिया। छठी मइया बोलावा इनके नैहरे वालेन का, तो शायद तबियत काती नहीं खराब रही इनके भाई के, तो आई नहीं पाए, भौजाई नहीं आई पाई। हाँ सासू अम्मा, जब फोन करा रहा है छठी मइया तो भैया हमारे आए कहिन कि बहिनी तबियत खराब है तो केहू आए ना पाई। तो वही से कहित पतोहिया, जा अपन पाँव फेराए ला बिटिया के लइके। जौन चीज जरूरी रहत रस्म रिवाज निभावे के चाहिए। नानी खिया छोट बच्चा पाँव फेरावे जाए के चाहिए। हाँ सासू अम्मा, जानी त हमहू, हमारे पंचन खिया चलत है भैया रस्म रिवाज, पाँव फेरावे तो जाइन का चाहिए, लेकिन अब हम कहन कि कहिया तबे तो जाबे, और खुशी तो हमका होई रही बार बार कि अपने नैहरे जाई, भाई से मिली, भौजाई से मिली, बेचारा तबियत खराब रही, नहीं आ पाए, अब हमहिन चली जाए अपनी बिटिया के लइके। हमार भैया कत्ता खुश होइ जाई, हमार भौजी खुश होइ जाई। तो बनवारी बेटवा। हाँ अम्मा, बोलो। तो बेटवा आज जाओ, पंडित से पूछ ही लीना है, कहिन कि रुके के चाही, कौनो दिक्कत ही नहीं है। तो चाहे पतोहिया रुक जाए अपन कुछ दिन, रुका चाही तो, और तुम चले आए, छाड़ी वाड़ी के लौटी आयो। हाँ सासू अम्मा, जब से हमें बिटिया पेटे आई रहे, कहाँ रुके का पाएन, सोची तो अपन हफ्ता खान रुकी लई तो थोड़ा मन हमारो बहली जाई। अच्छा ठीक है, फिर तैयारी बनाओ, फिर चलो, छाड़ी आई चले। जा पतोहिया जा, चली जा तैयार होइके जा, थोड़ा तोर मन बहली जाई, हफ्ता खान रही आई से जा। ठीक है एंजल, जल्दी चली आए अपनी दादी के पास। हाँ। लियो, ना लइहो साग सब्जी तो यहाँ रोज रोज तहरी सोए सोए धरब, खाई लिहो। रोज मंगाई के सब्जी ले आओ, कभी पनीर ले आओ, कभी छोला ले आओ, फुलाई दई, राजमा ले आओ, सब्जी ले आओ, तो तुम्हें पैसा नहीं रहती कब सब्जी घर का लावे का। तो लियो यहाँ तहरी खिचड़ी रोज खाओ। काहे, अबे परसवै तो लायन है आलू, गोभी, मटर, टमाटर सब कुछ। अब बीन्स लान है, थोड़ी भिंडी लायन है। अच्छा, तो नान नान लड़िका नहीं हमारे, हैं? भिंडी का सब्जी परसों रहलवा कहिस हमका बनाई दियो, आ पिंटुआ कहिस कि हमका जौन है कि वा बीन्स का सब्जी बनाई दियो। दुनन का अलग अलग बनाई के दीना, खत्म। चार चार ठन लड़िका पैदा करे हैं, मर जा कि कहू एक चीज खाए लिए, चारी जन का फरमाइश अलग अलग रहत है। का लड़िकन का देखी, का तुमका देखी हम? नहीं बची कौनो सब्जी, लड़िकवन का लंच पैक टिफिन में बनाए के दे दीना, गए स्कूल है, ले लेके अपन अपन सब्जी। तुमका खातिर यहाँ खिचड़ी बनान खाओ, लेके आवा करो, 1-1 किलो सब्जी लेके आवा करो। पौवा पौवा भा भिंडी, पौवा भा बीन्स, पौवा भा टमाटर लेके आवा। चार ठन लड़िका पैदा करे, पौवा भरे में होई जाई इनका। अच्छा चल ठीक है, जा से पक पका से नहीं है, पानी लेके आ जाए। भैया हो। अरे आओ, आओ पाहुन, आओ। अरे बहिनी, आओ, बतउबा नहीं भाई फोन करके। अरे भैया, हम सोचा सरप्राइज दे दे, सरप्राइज। हाँ, देखा तुम्हार भांजी आई। आई गई ठैना का छिनकर आई, लइके एक से एक खर्चा में खर्चा बढ़ावे। आओ भौजी, ठीक ठाक है सब? हाँ, हाँ, नंदियो ठीक ठाक है। आ ला भांजी खलाई भाई। अरे आओ पाहुन, बैठा हुआ, बैग वैग नीचे उतार दिया। आओ बहिनियो, बैठा हुआ, आओ। जा पानी वानी लेके आ जा पहिले, फिर बाद में खेलाई से जा। बहुत ऑर्डर में ऑर्डर बहिनियों के सामने जमावत है, तुमसे तो हम बाद में बतलावा। अच्छा बैठा जा भाई, सब जने पानी वानी ले आई जाए हम। ले, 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 हमार भांजी आई गए, हमार भांजी आई गए। का करी बहिनिया, तबियत ठीक रही नहीं तो नहीं पहुँची पावा छठी मई है। अरे कौनो बात नहीं साले साहेब, अब मजबूरी सबका समझत भाई, परेशानी रही तो मनई कहाँ पहुँच पाई। जाए तो मटका को पानी दे आई, जाए ठूसी लिए। आज तो इनके खातिरदारी अच्छे से करे दे, तो काल चले जइहें जो इनके भैया कामे पर का, तब इनसे बतलाबै हम। छठी में तो रोक लीन न है कि चलो खर्चा में खर्चा बढ़ी, कहाँ जइहो, बहाना करी करके। देखी पहिले उनका पानी ठुसवाई, रसगुल्ला ठुसवाई दई। लिया ननद रानी, पानी पी लिया। अरे भौजी, हमका नहीं, उनका दिया नंदोई का पनिया। अरे भाई, सरहज रसगुल्ला बनाए के लाई, काहे ना खाबै? हाँ, हाँ, काहे नहीं नंदोई जी, तुम्हन खातिन तो बनाए धरे रहे ना। जब देखा जब मुँह उठाए के चले आई हैं, न फोन करिए न फर्रा। आओ बता भौजी, नीकी तरह रही हैं? अले ले ले ले, हमार भांजी आई अपने मामा के घरे, अपने माई के घरे। अले ले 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 ले, हमार भांजी आई। बहुत अच्छे सरहज रसगुल्ला बनाए रहू। अरे नंदोई जी, बनाए कहाँ रहे, नहीं तो होटल पर से मंगाई दीना रहे। हाँ, धरे रहे ना। अब का करी मंगाई के, को मेहनत करे। फ्रिज घर में लई लीना तो वही मइहाँ अपन मंगाए मंगाए सामान सट्टा रखा करी था। अपनी भांजी खातिन पायल लउबै छोट छोट भाई, हाँ, अपनी भांजी के पहिरउबै नीक नीक फिराक लउबै अपनी भांजी खातिर। ई देखो, हैजा गड़ऊ भांजी खातिर पायल लइहें, फिराक लइहें, खर्चा में खर्चा बढ़इहें, पाँव फिरावे आई तो हियाँ ई खर्चा बढ़वावे आई और लिए दियाबे ना तब तब लिया हम। इनका हम अतना उबवाई लियाबे नंदरानी कहिया कि अबे काल्हिन भाग ठाड़ होइहें, दुई रोज बाद ही नी। अउती ही जब जब परी रहती ही आई। अच्छा चले दियो भाई साले साहेब, अब नाश्ता पानी कइ लीना है, अपनी बहिनी करवा कर जाओ। अरे का कहत जीजा, रुका ना भाई, बहिनिया तो अब आई हैं तब दो चार 10 रोज रुकबे करिहें, तुमहू एक आधे रोज तो रुकिन जाओ। अरे नाही साले साहब, इनका रुकब जरूरी, इनका पाँव फेरब जरूरी रहा। आ हमका जाए दियो, काम धंधा बहुत जोर है, खेतना मइहाँ वैसी ड्यूटी करी था। अच्छा अच्छा, चलो ठीक है जीजा, फिर निखरो टेम से फिर। जाओ, अच्छा बचाए के जाओ। चलो ठीक है, फिर सरहज भाई अपने नंद का सेवा करो, फिर अउबे 8-10 रोज बाद लिए। अरे जीजा काहे नहीं, बिल्कुल सेवा करबे भाई। ठीक, अच्छा भाई, सबका राम राम। बड़ी बेर होइ गई, हमार बेटवा भाई लौटा नहीं पतोहिया का नैहरे से छाड़ी के। कैसे अम्मा दुआरे बैठी? अरे बेटवा तोहरे इंतजार करित रहन, कइ रहन संझा होइ गई, और सूरज डूबि गए, अब हमार बेटवा छाँड़ि के लौटा नहीं, खाना वाना रोटी दाना बनाइ दीना। निकी तरह से हमार नातिन पहुँचि गई अपने माई मामा खिया? हाँ अम्मा, निकी तरह पहुँचाए आएन। हम कहन अब करत जा अपनी बहिनी का सेवा भाई, पाँव फिरावे आए इतने दिन बाद ही, फिर लियाउबे 8-10 रोज बाद ही। नहीं, नहीं, ठीक करे। अरे जल्दी पेटे में आई रहे जब बिटिया, जब से नहीं के बिचारी नइहरी, अब वहू का जू बहल जाए, 8-10 रोज रुकाए, आ नातिन का पाँव फेरी जाई बढ़िया। आ मामा माई नहीं पावा छठी मइया, मन भर के खिलाइ लिया है मामा माई। अच्छा चलो बेटवा, दाल भात रोटी बनावा, निखार दे खाए ले, खाए के सो जावा जा, फिर सबेरे उठे के काम धंधा थोड़ा निपटवाए लिया बे, बुलाए लिया बे सुंदरा कइहाँ। हाँ, पतोहिया रही, थोड़ा थोड़ा सहयोग मिल जात रहा। अरे तो कहा अम्मा, ड्यूटी पर का ना जाई, फिर हमहिन करवाई लियावा करी। अरे नाही बेटवा, ड्यूटी पर के हर्जा न कर, तो ड्यूटी पर जा। हाँ, ज्यादा तनख्वाह मिलत नहीं, नहीं फिर वह काट लई तोर मालिक। आ सुंदरिया के बुलाए के तनिक हम करवाए लियावा करबे, चाउर ओर दई दई तो मान जात। चलो अच्छा ठीक है अम्मा। अच्छा बहिनिया, चलित हम ड्यूटी पर का, आ संझा कइहाँ ले अउबे खाए पिए का, आ भांजी का अपने ले अउबे अपन सर सामान सट्टा, पायल वायल ले अउबे, छठी में तो पहुँच ही नहीं पावा, कपड़ा लत्ता ले अउबे। अरे भैया, नाही पायल वायल लावे के जरूरत नहीं ना, तना खर्चा ना करब, ठीक है? आ अपन जौन है कि भैया भौजी सब जने सुखी रहो, इतना कहू का नहीं, हम जानित है गरीबी में फिर कहियो सब जने जियत जात हो। अब काहे खातिन खर्चा खराबा करवाई? हम तो चली आएन, थोड़ा मन बहल जाए, बाकी खर्चा खराबा करवावे नहीं आएन, परेशान ना हुआ। अरे अब बहिनिया, छठी में नहीं आ पाएन है, कपड़ा लत्ता नहीं बिटिया खातिन लाए पाएन, तो सोचिन ला आई, पायल वायल बनवाए दई। नावै लई भाई, बड़ी होई मामा का दीन पायल त पहिनी। कौनो बात नहीं, धीरे धीरे सोनार खिया से ले अउबे, धीरे धीरे बाद में पैसा अपन अदा कर दियाब। ए मानवी के पापा, ऐसी आओ तो जरा। अरे दादा रे दादा, यह कुछ कहाइन वाली है भाई। ऐसी आओ तो 2 मिनट जरा बात करे का रही। का है कहत हो? का है कहत हो? घर में जब हम कौनो सामान सरसट्टा मंगाई तो तुम्हरे लगे पैसा नहीं रहत। चांदी का पायल लाए हो ना, तो घर में हम बखेड़ा खड़ा कर दिया बा, जान लिहो। हाँ, नहीं कुछ लावा जरूरत नहीं ज्यादा ना। अरे लाई दई, बहिनीवा आई है, अब पाँव फेरावे जौन है भांजी का लइके का छूछे पठवा जाई? हम नहीं जान कुछ, कर्जा पानी लेके कुछ करे के जरूरत नहीं, जान लिहो। जब देखा जब मुंह उठाए के चली आई हैं, हैं, नहीं तब। अरे कालिन लौटी जाती जीजा के साथे, नंदोई के साथे, जरूरी रहा रुकावा? लायो ना, हम बताए दी ना, कुछ लावे के जरूरत नहीं ना। अच्छा चली तो बहिनीवा फिर आए। हाँ भैया जाओ, तुम परेशान ना हुआ, जाओ आराम से जाओ। लाए वाए ना कुछ, जौन है कि परेशान ना हुआ, जाओ। हरे राम हो राम, हरे राम हो राम। का होइगा भौजी? का बताई नंदरानी, सबेरवा से मारी हमार मूड़ पिरात है। अब जनतू है, हम कहन अब तुम्हरे भैया के आगे कहबई, तो यह सोचिहैं कि नाटक वाय करती। ये खातिर नहीं कहन बहिनी, जस तस अपन थोड़ा बहुत नाश्ता पानी बनाए, खाना वाना बनावे का सब परा, बासन वासन मांजे का। का बताई कैसे करी, हमार तो दिमाग ही नहीं काम करत, मारे दर्द मारे पीरा के। अरे भौजी तुम टेंशन ना लियो, अबे देखो हम सब कुछ धंधा धंधा करे लई त अच्छा, बिटिया का लइके हमरे खिलाओ, आ तुम्हार मूड़ दबाए दे, तेल वेल ठोंके दे था भाई। रोटी उटी हम बनाए लिया, बासन आसन मांज लिया भाई, टेंशन ना लियो। हाँ नंदरानी बिटिया का तो हम खिलाए लिया भाई, जा फिर कि तो जौन है बासन वासन मांज लिया तू अपन जौन है। अरे जाइत भौजी जाइत, हम सब कुछ तेल वेल ले आई और खाना वाना बना के ले आई, यहाँ बिटिया के पास बैठो हमरे। चलो बनाए बना ले भौजी, हमार तबीयत नहीं सही तो अब भैया के फोन करके कह दे कि संझा का दवाई ले आयो। चलो गई नंदरानी, अब आराम से बढ़िया मजे ले आवे। हाँ नहीं तो जब तक रहे नौकरानी बन के रहे। हाँ जब उबिहैं ना, जब ज्यादा धंधा करउबे तो खुदे छाड़े भागिहैं। अब इनके ससुरे वहिया भैंसी है रहा नहीं ना, हम तो पालेन चार छह ठई भैंसी, इन्हीं से गोबर उठवाउब, इन्हीं से चारा पानी करवाउबे। हाँ जहाँ 8 रोज रुकक, दिन रोज में भाग ठाड़ी होइहैं। हाँ? चलो बासन वासन तो धोए गए, अब एक थरिया में खाना अपनी खातिन परसी लई, एक थरिया में भौजी खातिन, दुई जनी बैठ के खाए लई, आ मूड़े में तेल ठोंकी दई, आ भैया से कही दई कि दवाई लेके संझा के आई जइहैं। धरी आई जाए बासन तो खाना निखार के ले चली भौजी के लगे। देखी तो का पता हमार बिटिया भूखाइन गए हुए चाहे। जल्दी माँ नंदी अब काम करती तो उधी एक ठे रील बनाए के डार दे इंस्टाग्राम पे यहाँ। अरे 24 घंटा घूंघट मा अम्मा जी हमरा हवना, मॉडल जुग कई कनिया हई, इतना सासत साहबना, सास ससुर के आगे पर्दा मा हमहूँ लुकाई काहे, लुकाई काहे, खाए अपने मर्दा कई कमाई, लजाई काहे। अरे बाप रे बाप, ई का मतलब भौजी मैं डरामा ही करती हैं। ई तो बताओ हियाँ रील बनाम जुटी, आ हमसे कहती कि जौन है मूड़ पिरात है। का भौजी, भौजी, का आय नंदरानी? आय, अरे थोड़ी देर ना बोल तू, बढ़िया बढ़िया रील बनाई तरन कहूँ खराब कर दिया पूरा हमार रील। ए भौजी, तुम तो कह रहे हमार मूड़ उठाए के। अपने भैया से बतावे के तुमका जरूरत नहीं ना, ठीक ठाक हो, काम धंधा करो, भैया चले जाए तो चौका बासन करो, खाना बनाओ, रोटी दाना बनाओ। आज सीधी बात कहे देइत है, हाँ, नहीं तो नाटक वाटक करे के जरूरत है नहीं, सीधा साफ बात। लाओ, का बनाए हो, लाओ खाई, आराम से आओ, खाए वाए के फिर जौन भैंसिन का चारा पानी करिया, गोबर करकट करिया जाए। हे भौजी, भैंसिन का ना चारा पानी गोबर करकट हमें ससुरे में नहीं हुआ था, हमार आदत छूट गई नैहरे वाली। अब अतने साल बियाहे को होई गई। आदत ही छूट गई तो का भवा? पहिले तो आखिर चारा पानी करे है, पहिले नैहरे में है, करो जाए चारा पानी, पाँच पाँच भैंसी राखे हैं ना, तब दूध माठा खाए के मिली, ऐसे थोड़े देब। एक बात और कान खोल के सुन लियो मोटकऊ नंदरानी, यह जत्ती बातें हमारे तुम्हारे बीच में भई ना, अपने भैया से बतावे कोशिश ना करियो, ठीक है? आई बड़ी, आई पाँव फिरावे। अरे पाँव फिरावे आई रहा तो नंदोई जी के साथे तुरंत नहीं लौटी सकतू रही। यहाँ घर में रहे कौन जरूरत है? हमार चाचा ठई बियाना हवे, तो अपने संभारी कहा या तुम्हारे उनका संभारी कहा, तुमका खवाई बैठाए के। ए भौजी, एबित काहे बोलतू है? हम तो साल भरे बाद ही आवा है। अब पाँव न फिरावे खुआते तो आउबो न करित, हमार सास जबरियन पठाई सी है। आ एबित न बोल भौजी, तुम तो पै नैहरे जातू है हो, आखिर रहतू है हो। हमारे यहाँ नैहरे के कंपेयर करी हो, हमार तो भौजाई इतनी नीक है कि पूछो ना, हमारे हाथन हथेली पहिया अपने राखत है। हे भौजी, तुमका नीक नहीं लाग हमार अउब? अच्छा, दो चार रोज और रुकी लई, अब हमें ससुरे वालन का फोन आवत है कि अच्छे से रही रही तो का कही। अब दो चार रोज और रुकी लई, काम धंधा हम सब कर दिया, अब अच्छा कौनो दिक्कत वाली बात नहीं ना। लेकिन जौन है कि भैया के सामने ही इतना बोले नहीं, भैया हमार बहुत दुखी हो जाए। यहाँ सोचा तो भैया हमार बहुत मोहात है भौजी, ये भी पता नहीं तुम कैसे बोलतू है। कैसे बोलतू? घर में खर्चा नहीं पूरा परत है, कैसे बोलतू का है? तुम्हारे भैया का तनी महंगाई में तनी सैलरी नहीं कि अपन बच्चे पाले का, तुमका पंचन के खावा में बैठाए के मेहमानी करें। अरे भौजी, हमका कुछ ना चाहिए, आज जौन सूखी रोटी नून चटनी मिली, हम दो चार रोज रह के गुजर बसर करके चली जाबे। हाँ, हाँ, ठीक रह लियो, लेकिन हमारी एक शर्त है, पूरा काम धंधा करो, भैंसिन का हरा चारन के गोबर पानी करो, और लइके जौन है कि घास वास काटी लाओ जाए, अपनी बिटिया के साथे लइके जायो। यहाँ हम नौकर ना इन तुम्हारी बिटिया के जौन रखाऊ बाई। अच्छा ठीक है भौजी, कर लिया बाई सब। हे भगवान, का सोच के आन है, अब हियाँ का होई रहा। हम तो सोचे न चलो दो चार रोज रह लिया बाई। यह हुआ था बिना महतारी का नैहर। हे भौजी, हम आई थे बस थोड़ी देर बिटिया का राखे रहो, चारा पानी भैंसिन के करी आई तो फिर हम आई, फिर घास वास काटे ले जाए बिटिया के साथे अपने। हाँ ठीक है, जल्दी चारा दे के आ, हम रील बनाई थे। अब की आए हो ना तो बोले ना टकर टकर। के करी है हमका दुलारी हो, बिना माई के नैहर। अब यहाँ आए, नान के बिटिया लइके आन की चलो दो चार रोज नैहरे में रही लई, तो नैहरे में यहाँ भौजाई यही बीत करत। आज का हमार महतारी वाते तो थोड़ा यही बीत करवौते काम धंधा। कौनो बात नहीं, दो चार रोज का आए तो करी लई। अरे दैया, हमरे मनसेधू का फोन आवा। हेलो। हाँ, का कर रही हो बिटिया हमार, का कर रही? अब तो बढ़िया रानी महारानी की तरह बैठ के खात होई है, भौजाई तुम्हार सेवा करत होई। हाँ, बैठी हवन बिटिया का जौन है कि भौजाई हमार तेल लगौती, हमरे ग्वाड़न में यहाँ बा तेल लोन लगाई नहीं। आओ जौन है भाई खाना खवाई ना अच्छा अच्छा बनाए के, भाई सेवा तो करबे करी है, नंद आहिन उनकी। चलो अच्छा बताई दिहे, सेवा करवाई लिहे तो कौने रोज आई जाई लिए। अरे दैया दैया, अच्छा जब तोहार मन करे जब आए जाओ, काली नहीं आए जाओ। अरे रह लियो नहीं, फिर ये ना कहे कि हमका नैहरे वैहर रहाई नहीं दिहिनी। अच्छा चलो ठीक है, भैया से पूछ के संझा के बतौबे कही, फिर आयो फिर। चलो अच्छा ठीक है, फिर रखी था। ठीक है, बतावा भला। अब भाई जान जाए हमारे मनसेधू की बताओ, हियाँ आए कि हियाँ हमहिन के चारा पानी करे के पर रहा नौकरशाही, तब का कहीं आ झूठ बोले के परा कि सेवा करवाई था बैठ के। चल अच्छा, भैंसी व चारा पानी तो कर दी ना, जाए घास वास ले आई जाए। हमार भौजइवा का जनी कसा कतना बदल गए। अब कहा तो अपनी बिटिया के साथे लइके जाओ। ये का जनी इंस्टाग्राम पे यहाँ रील वील बनावा करत है। अब बताओ भला, काम धंधा के ध्यान नहीं दिया। बहिनीवा नहीं देखात है हमारी, कहाँ का गई है बहिनीवा? अरे मोरी मैया, भैया त हमार सामने न खड़ा, का सोची अउ कौन जवाब दई हम? कही रे बहिनीवा, ई घास वास लावे के तोहिका को कही से? आय, और नानी का लड़का बिटिया लइके वहाँ। बहिनिया सही सही बताई दिया, भौजी तुम्हारी कही सी? अरे नहीं भैया, कैसे बात करत तुम हो? जौन भौजी त हमार इतनी नीक है, पूछा ना, एबित के भौजी त कबो जिंदगी में ना मिली हमका। हाँ, सात जनम मइहाँ। ओ भैया, का है ना, जब से हम ससुरे गएन, हम खेते बारे निकरे का पायन नहीं भैया, तो हम कहन ला थोड़ा खेते बारे घूमि आई, बिटिया का अपनी घुमा लाई, तो वैसे से घास वास ला आयन है। अपने ससुरे में, हमरे ससुरे में भैंसी वैंसी है नहीं ना, तब कहूँ जाए के नहीं मिलता घर से निकरि के। हाँ, बताओ भैया, अब हियाँ पाँच पाँच ठई भैंसी राखे हैं ना अपन, तो वहाँ भौजाई दिन भरी वहीं लाग लपटियान रहा, चारा करत, पानी करत, पूरा घर दुआर सम्हारत, लड़िका बच्चा सम्हारत है, जौन खैर वही का जिम्मेदारी आए, फर्ज आए, पूरा काम करत है। अरे मोरी मैया, हमार मनसेधू तो हमार कतनी बड़ाई करत हो, इतना कहे के बावजूद हमार मनसेधू कत्ती बड़ाई करत है। हम अपनी नंद के साथे कतना गलत व्यवहार करेन, एक बहिन भाई का प्यार नहीं समझ पाएन, बता भला। इतना गलत करेन अपनी नंद के साथे, तो नंदो हमार जौन है कि बड़ाई नहीं करत है, हमार मनसेधू हमार बड़ाई करत है। हमहिन यानी कि गलत हन, ई दूनन के प्यार दुलार का हम समझ नहीं पाएन। हाँ, तनी ईर्ष्या हमरे अंदर भरी कि पूछो ना, गलती मांगे के परी। तुमका पता बहिनिया, अरे तुम्हार भौजी कहत रही काली कि इनकी खातिन पायल बनवाए लियो, कपड़ा ले आओ। तो हम कहा, हाँ, चलो बता बहिनिया हइये, धीरे धीरे अपन जौन है कि रहिहें कुछ दिन, फिर बनवाए लीन जाई। सही में भैया बहुत अच्छी भौजी हैं, भौजी की सोच बहुत अच्छी है, भौजी बहुत मयाती हमरी बिटिया का, काल से खूब खेलाइन, खूब सेवा करिन, हमरी सेवा करिन, हमरी ग्वाड़ हाथ दबौती रही, बहुत सेवा करती रही। भौजी हमार ई बीत करत यह लागत कि अपनी भौजी खातिन का न हम करी दई। हाँ, बहुत मयात हमार भौजी। हमका माफ कर दिया हमरे मनसेधू, हमार नंदरानी, हमका माफ कर दिया। तुम्हरे पंचन के प्यार दुलार का हम नहीं समझ पाएन, इतना गलत करेन तुम्हरे दुई जनन के साथे, लेकिन हमार फिर भी बड़ाई तुम पंचे करी रहे हो। नंदरानी हमार कत्ती बड़ाई कर रही, हमार मनसेधू कत्ती बड़ाई कर रही। अरे बिट्टी की मम्मी, तुमका का लागत रहा कि हम कुछ जानित नहीं हमरी बहिनी के साथे जौन जौन करे हो तुम? हाँ भौजी, भैया सब कुछ जानत रहे, यही लिए हम पंचे मिलके ये नाटक करेन है कि तुमका ऐसे तो सुधारा नहीं जा सकत तुम्हार सोच, प्यार दुलार से ही सोच बदली जा सकत है। हाँ नंदरानी, सही कहे हो तुम, जौन प्यार में ताकत है वो नफरत में ताकत नहीं, नफरत हमेशा गलत रहत है। हम बहुत नफरत करित, दोनों जन का बहिनी भाई का प्यार दुलार का नहीं समझ पाएन, भांजी का प्यार का नहीं समझ पाएन। अब नंदरानी तुम आयु नान का लड़िका लइके तुमसे काम धंधा करवाएन, बहुत गलत करेन, लेकिन तुम प्यार के भाषा बोल के ना हमरे दिल मा जौन नफरत आ, जौन ज्वाला, जौन भारी हवे, जौन जलन भरी, वो सब निखरी गए, एकदम प्यार मा बदल गए, प्यार मा। आज के बाद यह वादा करित कि अपने नंदरानी का, अपने मनसेधू का ही हम कबो दुखी न रखबे। बहिनी भाई के बीच के प्यार मा हम न उबे, टांग अड़उबे, अउ हम सपोर्ट करबे। अउ जौन है कि बिट्टी के पापा जाए के भांजी का अपने पायल, आखिर हमरे तो भांजी आए, पायल लइके आओ, नीक नीक फिराक लइके आओ, मिठाई लइके आओ, चांदी के कंगन बनवाए दियो, धीरे धीरे पैसा वैसा अदा कर दीन जइहैं। हाँ, नहीं तो पहली बार एक हमार नई नोखे के भांजी आई है, ओहू खातिन दिया मइहाँ जौन है कचिटियाइत रहन, जौन है गुस्साइत रहन। देख लियो बिट्टी के मम्मी कतनी प्यार में ताकत है। मैं बहिन यह सलाह दिहिस कि भैया जौन है ऐसे तो भौजी के दिल में बहुत नफरत, बहुत जलन भरी है, इका मिटावे के परी। तो हमार बहिन यह सलाह दिहिस कि इनके आगे खूब जौन है बड़ाई करो, तो जौन है कि खुदे इनका अपनी गलती का एहसास होई। ए हमार भांजी, आओ, आ हमरे कनिया मा आई जा, तुमका लइके हम बाजारे चलबे, तुम्हरे नान नान पाँव के नाप का पायल लइके अउबे, आ तुम्हरे नाप का जौन है कि कंगन लइके अउबे, हाथे मा पहिनवाए के सब चीज लइके अउबे। हमार भांजी जौने दिन से खेलावा नहीं वही, का जनी कतनी ज्वाला नफरत भारी है। हे भगवान, ऐसी ज्वाला नफरत कहू के दिल मा न रहे के चाहिए। देखे बहिनी होरी, हाँ बहिनी होरी, जौन काम प्यार से आसानी से होई जात है, एकदम जौन मन बदल जात है, लोगन का यहाँ प्यार से जीता जा सकत, वो नफरत से नहीं। हम अपने भौजी के दिल में यहाँ इतना जौन है बड़ाई करके प्यार जौन है घुसेड़ दीना कि नफरत का रहा के जगह ही नहीं मिली, नफरत अपने आप ही भाग गए। जौन इंसान नफरत करे, वही के साथे नफरत ना करे के चाहिए और प्यार से पेश आवे के चाहिए। तो भैया बहिनी होरे, बाकी आप लोगन का ये वीडियो कैसे लगी, जरूर कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, प्लीज जरूर सब्सक्राइब कर लिए और लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट में अपन अपन राय जरूर लिखें। आप लोगन का ये वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट बॉक्स में कमेंट करके बताएं। तो बहिनी होरी, तब तक के लिए मिलते हैं भाई नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।